एक रिक्शा वाले से पूछा, स्टेशन लइ चलिहो। जय अवध, जय अवधी भैया। हम आशीष शुक्ल अपने अवधी के अरघान यूट्यूब चैनल पे आप सबका हार्दिक स्वागत करित है। आज भैया हम कुछ पंक्ति के साथे फिर से जौन है प्रकट होइ चुका हन। और ई पंक्ति अपने रफीक चाचा वाली बा, अपने वही किताब से जौन आधुनिक अवधी के कविता वाली किताब बा कि तुम भाड़ा दे पइहो। ई शीर्षक है यह कविता के कि एक रिक्शा वाले से पूछा, स्टेशन लइ चलिहो। हमरी सूरत देख के बोला, तुम भाड़ा दे पइहो। फर्स्ट क्लास के 10 रुपया है, सेकंड के लेवे 4 और थर्ड क्लास के 2 रुपया, ये रेट हमार। हम कहा, भैया रिक्शा वाले, हमका तनी बताओ, एक रिक्शा मा तीन तीन दर्जा, ऊ कैसे समझाओ? कहिस कि दसमा आस लइ चलबे जैसे हेलीकॉप्टर, और चार जो देहो ब्रेक न लेबे, गड्ढा पड़े या ठोकर, और 2 रुपया जो हमका देबो रहे मामला उल्टा, हम रिक्शा पे बैठ के चलबे, और आप चलइहो रिक्शा। तो भैया, ई पंक्ति यह किताब के माध्यम से रही, आधुनिक अवधी कविता वाले। अगर आप सब किताब खरीदा चाहत हैं तो जौन है लिंक हम डिस्क्रिप्शन में दे दीत है, वहीं से जाके किताब खरीदें। बहुत अच्छी किताब है, बहुत अच्छी अच्छी कविता है, पढ़ के मन गदगद हो जाता है भैया, प्रसन्न हो जाता है। अच्छा भैया, चलित है, आप सब तब तक के लिए स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, मुस्कुरात रहें। जय अवध, जय अवधी।